अंगनिया में उड़ी गई तिलकहरू कई बहिनिया, वही अंगनिया में उड़ी गई तिलकहरू कई बहिनिया, उड़तई गई फैजाबाद आनी आवत है। फैजाबाद आनी आवत है। अरे तो अम्मा, थोड़ा जल्दी जल्दी कमो करा, ना तो हम चफनू बाई बिगड़ गई। बहिनी, बरतू कहे ना भी। 12 बहिनी, हम सब हाल धनी देत है। ठीक बाटे अम्मा। हाँ, जल्दी से दे दे। लकड़ी लगाबू? अम्मा, तेलवा गरम होई? नाही, गरम होई त नाई दे। डाल दे पियजिया अम्मा। पहले पियजिया नाई दे देब ना। लाल भवन की पियजो कथु नाई दे। ओहो, तुसे इहे करबू भगरबू 9 घंटा, कब बने खनवा? तिलकारू आवत होइहैं। अरे रही न जाता बउरे, आवे दे उनका से, उनका से का होता तो खाना वाना बन जाए। अरे हथवा गोड़वा जल्दी चलावा। हथवा गोड़वा जल्दी जल्दी चलावत है तो अब बताओ कैसे चलाई? चफनुआ कहाँ गए? चफनुआ ही कतौ देखा खेला तब दुअरवा। खड़िए लगाई देबू तब ना, बरत ना आई पे। बिटिया सरस्वती। हाँ माई। आवा हला जा, मसाला वसाला पीस दे तो। हला बिटिया, जल्दी से पीसे आवा बिटिया, तिलकारू आवत होइहैं। अम्मा, भजिया चलाई दे तो। हाँ, चलावत बाटी। अम्मा, तू रच के भजी देखत रहा। हाँ। हम जाए गोबरी करे आई, ना तिलकारू आ जाएंगे, गोबरी नहीं कर पाई। जा बहिनी, जा। ठीक बा अम्मा। जा। सरस्वती बिटिया, मसाला पीस के ले जाके अम्मा के दे दे तो। ठीक। देखी केकर आगे जात ने? हमार जाए। हमार जाए। गिर्रर्र। ए, एक चक्कर नचा दिए, भले, भले, भले। गिर्रर्र। ए रे, ई खेले में ना मजा आवत आई ने। चल नच्चुल खेल जाए। हाँ। हाँ, उतर रे। देखी के कितना देर नचाई लेत है। गिर्रर्र। गिर जात रे। ए, तन ताली बजा, तब मजे देर नाचे। हाँ। गिर्रर्र। सरवा गिर जात है। का रे ससुरवा, तैंधा का देला भाई है। तिलकारू आवत होइहैं, जे जल्दी तैयार होइ जे, उहीं चौखटवा लगा कपड़वा धरे, गजोधर बेटउआ के मांग के लिया के। अच्छा, ठीक बा। जे जाते रहता हूँ, जे हमें लियावे का। ससुराल में पुरवा खेला। हे बचवा निरहू। हाँ दादा। अरे खटियो उटियो बिछाए, तिलकारू अउते होइहैं। ठीक बिछा। कहो कक्का। का बच्चा? अबे घरा केतना दूर बा? पहुँचिन गए है बच्चा। अरे समधी भइयो, जय सीताराम। अरे जय सीताराम भइयो, जय सीताराम। आवा बैठा, आवा। आओ भइयो समधी, आओ बैठे। ई खड़ी कैसे साइकिलिया? ठीक भइयो समधी। हे बचवा, हे रख दे। आओ बैठे रच के, हम पानी धानी ले आई। ठीक भइयो। हे सुरसती एक माई। का हो? हाँ, गोबरा डारे ही जमन जातिन चौको को पुराओ। ठीक बा हो। ला भइयो समधी, पनिये पिए जे। ठीक भइयो। पी ले, पी ले पानी, पी ले। ला भइया। पी ले भइया पानी। हाँ, ला। हाँ, पी ले बचवा। तो हौन पी लेता काहे ने? शरमा जिन, अपन घर है। पी ले बचवा पानी। अवर भइवा समधी, रास्ता में कौनो तकलीफ त नाई भय? नाही भइवा समधी, रास्ता में कौनो तकलीफ नाई भय, लड़के साथ रहे, आराम से चला आए। अच्छा, अच्छा। लड़कियन का परिचय? इनका नाम केदारू है और इनका नाम फौदारू है। अच्छा, अच्छा। अवर बचवा? बस दादा, तोहरे से आशीर्वाद बा। अरे, कौनो बात नाई, भगवान का लाख लाख शुक्र। हे भूलन भइवा हो। हाँ भइवा। आगे कारोबार बढ़ाई जाए। एकदम, एकदम, विलम्ब जिन करा। अच्छा, अच्छा, हम चलत ही, लड़कियों को तैयार कराई, तोहका सब बोलाइत है। ठीक, ठीक है। यार, हम उसे समय चला जाए। हाँ, वह हम सोचत रहे दिन हतेन। हे सुरसत्ती माई, चफनुआ तैयार भय? हाँ, चफनुआ तैयार होइए हो। तो बोलाई उनका सब बैठाई? हाँ, बुलावा। अच्छा, ठीक, ओकर जल्दी भेजा। हे भइया भूलन, चलत जा। अच्छा भाई, हाँ। चलो भाई ये। आवा। अले बचइए। चलो। चलो। बैठ जा, जा। ए चफनू के माई, आई चफनू के पठवा। जा बचवा, लिया चला जा, जा। आओ भइया। बैठ जा बचवा यहीं। तू सही इधर ये बैठ जा। समधी भइया, लड़कियों बात जवन चढ़ावे बढ़ावे को चढ़ाए बढ़ाए। ठीक समधी भइया। ई अनिया बहुत छिनारी अनिया आवत है। ई अनिया आवत छिनारी अनिया आवत। यही अनिया में उड़ी गई तिलकहरू कई बहिनिया, वही अनिया में उड़ी गई तिलकहरू कई बहिनिया, उड़तई गई फैजाबाद अनी आवत है। ई फैजाबाद अनी आवत है। अनिया में उड़ी गई तिलकहरू कई बहिनिया, वही अनिया में उड़ी गई तिलकहरू कई बहिनिया, उड़तई गई फैजाबाद अनी आवत है। ई फैजाबाद अनी आवत है। अनिया में उड़ी गई भूलन कई बहिनिया, उड़तई गई फैजाबाद अनी आवत है। उड़तई गई फैजाबाद अनी आवत है। ए मंगरू सारे बहिन रखत ह कि नाई रखई, आवत ह कि नाई रखई, हिंदू मुसलमान रखई, बानी औ बकाल रखई, हमार औ भतार, हमरे भतार औ कसार, तनी सुनी ला, तनी सुनी ला, तिलकहरू सारे तब जाई है, तनी सुनी ला। समधी भइया, चल बैठा, खाना वाना खाई। कौनो कमी त नाई रहा। अरे नाही भइयो, कौनो कमी नहीं है। जवन कुछ बा, कुछ ठीक है। तिलकहरू सारे तब जाई है, अरे नाही समधी भइया। चलो ठीक है। हे बचो, चल जी बैठो, खाइयो। ठीक। बैठे भइया। बैठा भूलन भइया। पातर पातर पतल बिछायौ बासमती के चावल जी, एक्कौ चौरा छोड़बा मंगरू कई देबै नसबंदी जी, एक्कौ चौरा छोड़बा। हल्का दिया समधी भइया। अच्छा, अच्छा। चौरा छोड़बा मंगरू कई देबै नसबंदी जी, एक्कौ चौरा छोड़बा। हाँ, दे बचवा रोटी ये। माई बहिनिया पूछन लगी हैं कहाँ भयल नसबंदी जी, गौरा में हम चावल छोड़े हुआँ भये नसबंदी जी, गौरा शुरू करा भइया। चावल खात जा। खा। ला भइया, पानी। पातर पातर पतल बिछायौ बासमती का चावल जी, एक्कौ चौरा छोड़बा भूलन कई देबै नसबंदी जी, हमेशा थोड़ी शादी ब्याह होत है। अब सुन ले जा। अरे तो इनका गरियावा, हमका का गरियावत हू? तुहू तो है ही में, तुहू थोड़ी जानत ही। पूछन लगी है कहाँ भयल नसबंदी जी। तो के है, बहुत गरियावत है। छोड़े हुआँ भयल वही है क्यों?